भुअर भुअर बाल रे होरी लवा के। बाबू। हाँ। ई मरघट आए? अरे मरघट ना, सोहर के छोट भाई आए ख्याल। हम कहन ख्याल पहिले सिखाई दी। और सुना, और सुना। अरे होरी लेके आज महलों की रानी, होरी लेके आज महलों की रानी, आजा है सूबेदार रे होरी लवा के। वही बाबू होम गार्ड वार्ड रहे हुइहैं। तुहैं पता बाय? तू जानता है के बारे में, होम गार्ड है, का है? बाबू, अब सुनाओ, देखी एक्को याद भवा। भुअर भुअर बाल रे होरी लवा के। क्या आवाज है बाबू। हाँ बाबू, बढ़िया गाइ लिए। बाबू। हाँ। लेकिन जाया जब हुआँ तो जब भगवान पूछे कहाँ सीखे तो पतोहिया के नाम करे हो। हाँ, हाँ, तोहरे नाम बताऊँ, तोहरे नाम बताऊँ। ये पतोहिया सिखाइस है। हाँ। ई कस काजर वाजर लगा ले मार कहवा। सढ़ुआइन हमरे तेल पेरे के बलाए रहिन बाबू, वही चला गए रहन है। तेल पेरे का? तू आजकल बहुत सढ़ुआने जाए लागे, तू सढ़ुआइन बलावे लागी तुहैं। हमहिन का कहिन जाओ बलाए लाओ सबके घरे, आज गावे का है, 2 दिन बचा, अब जाई बताई सबके खेटवाला भरे हम गावे के पाई। हो। दादा जयराम। जयराम बच्चा। और बढ़िया रहो? हाँ, ठीक। वो आखिर भौजी कहाँ है, देखात नहीं ना? भौजी? हाँ। भौजी, तोहके कौन काम बाय? अरे, हमार काम नहीं ना, वो हमरे घरे एक ही प्रोग्राम बाय। हाँ। तो वही आज सब मेहरारू हमसे कहिन जाओ तुहिन बलाए लाओ सबके घरे, बताया हो, तो संझवा के गौनई होए। गौनई होए? हाँ, तो वही भौजी कह दो, वही गावे। चलो ठीक है। ठीक है। वहाँ बूढ़ पुरानी रही है कि खाली जवाने रही है? नहीं, सब ही रहे। हाँ। के हमरे उमर के केहू बा कि खाली मेहररुआ ऐसे रही है? नहीं, तोहरे उमर के मनई है, का हुआँ बूढ़ पुरैया सब मर थोरो गा है, तुहिन बचा हो, सब ही बा। ना, ऐसा भी हो, जैसे कौनो बूढ़ो बाटे कि खाली बुढ़िया बुढ़िया बाटे? नहीं, बुढ़ौनो का बताए दिए, अब जेका मन कहे आए, ना मन कहे ना आए, वो तो अपन मन कहे, जेके जो मन कहे तो करे। चलो ठीक है। हाँ, लेकिन भौजी पठे दिहो। ठीक है, ठीक, बता देबे। ठीक है। अरे मिस्त्री भैया वहाँ हैं। हाँ, चली तहन फिर दादा, आए? ठीक है। फिर मुलाकात होए हमार तोहार। आए? अरे फिर मुलाकात होए। ठीक है, ठीक। ठीक है। हाँ। अरे दादा, हाँ। एक चीज भुला गया बतावे का। का? तू पूछत रहो कि केहू बूढ़ पुरनिया आए? हाँ। वो पाँच छह ठोरे बुढ़िया हैं, उनहू सब गावे हैं, बहुत अच्छा गावत हैं। सही में अच्छा? सही नहीं, पूरा वही तो हम कहें, दादा पूछत हैं कि वो बूढ़ पुरनिया, बताए थे ना, बुढ़िया पाँच छह ठोरे आई हैं, हाँ। एक दो जने दादा आई हैं, उनहू सबका बताएं भाई, बूढ़ पुरनिया रहे, सब चीज अच्छा लागत है। ठीक है, बताए जाओ, ठीक करो। अब देखो, हम पहुँच गए। चलो। अच्छा, चली तो, है ना? हाँ, हाँ, चलो। पक्का समझो? हाँ, हाँ, पक्का भाई। भौजी के पठाओ जरूर। ठीक है, ठीक। अच्छा, बाबू से कहा था गाना गावे आओ एक बार, भौजी के बताए दिहा। चली फटाफट काम कैली, नहीं तब जाओ परे तो हुआ। काम किहे रहब तो गावे बजावे मन लागे। अरे बाबू। हाँ। जाई जल्दी जल्दी टहल वहल आज हम कैली। काहे का, कहूँ जाए बा? हाँ बाबू, जाए के बा, जाई जल्दी जल्दी टहल वहल कैली। अरे तो हमहू बताओ कहाँ जाए बा? अरे बाबू, बाद में बताओ। आज बहुत जोर तपत है। सढ़ुआइन बलाए रहिन चोरी से, गरहन सढ़ुआने। बहुत जोर आज धूप लागत है, एकदम मार तपत है, रहाइसे नाय होत है। तो कहाँ मरकहवा के दरवा मार के गा रहे हैं? अरे राही बिराही चुरैल सुरैल लागत हिन, हम कहन लाव लगाई ली, गा रहन चौराहा पे। अच्छा, तू चौराहा गा रहा है? ये इतना जोर मरकहवा काजर मार के, सही सही बतावा कहाँ गा रहा? अरे का सही बताई, गा रहन सढ़ुआइन बलाए रहिन, थोड़ा काम रहा। तू आजकल बहुत सढ़ुआने जाए लागे, तू सढ़ुआइन बलावे लागी तुहैं। कोनो चक्कर उक्कर तो नाहीं ना? तुहैं सकई मारी डारत है। और सुना, हाँ। सढ़ुआइनी के लगे जाए तो हम बहुत उरात है तियरा जाए। और ई पंखवा घमवा में जरत है, एक छाहे ना जरा पौते हो। अरे तो धरवाए दिए के रहा बाबू से कहि के। अरे बाबू बूढ़ पुरनिया मनई बोले के तरसत है, वहाँ पंखा धराए पौते ना। अच्छा, कहाँ गए बाबू? हे, वह बैठा है। अच्छा, तो पानी वानी लेके आओ, हम चली बाबू के लगे तनी बैठी तो। चलो, ठीक बा। तो जब सुर भरेन, तो हमरे पटीदार आइ गए, सोहर ओहर गावे टाइम सीखे के पड़ी। का बा दादा, बरबरात हौ? कुछ ना बच्चा, कुछ ना। एक कस काजर वाजर लगा ले मरकहवा। सढ़ुआइन हमरे तेल पेरे के बलाए रहिन बाबू, वही चला गए रहन। तेल पेरे का? हाँ, कोल्हू लगवाइन अबहिन नई ना, चलाए कम पावत हिन। अरे तो सारे नहीं के कोल्हू में तेल पेरा जात है। हाँ, उ कोल्हुए आटा है, उका कोल्हुए कहा थी, जौन तेल पेरा जात है। ले पनिया। क्या पियासा वासा हो का? खाबो गुड़ा? नहीं, खाओ, खाओ, खाओ। बाबू। हाँ। इनका समझा लिया, इनका आदत खराब जाती है, दौड़ दौड़ सढ़ुआने जात हैं। कैसा कहीं मारी डारत है। जिंदगी भर सढ़ुआने में जिंदगी बितायो, या काम धाम रहा तो वका ना करो। अरे सढ़ुआइन कहीं चलाओ जीजा, तेल पेरे का है, वही चला गए नहीं। तोरे मशीनिया बा तेलवा पेरे वाली? अबहीं साढ़ू नई खरीदी में चलावे नहीं जनते। तो हमसे कहीं चलाओ जीजा, तुम चलाइ दियो मशीनिया, तेलवा पेर दियो। झउआ बाबू काम बहुत पड़ा बा, और ये तेल पेरे गा रहे। अब वही तो तेल पेरे जात है। आदमी सरसों पेरत है, ये तेल पेरत है, तेल पेरत है। बड़ा सहूर ना है ना। का पेरा जात है, का ना, इनका पता ना है ना। जात है तेल पेरे। अरे पतोहिया, एक बात बताओ। हाँ बाबू। कि मुड़ने मा, बियाहे मा कौन कौन गइनई गावा जात है? अरे बाबू, तुहे का मतलब है मुड़ने मा और बियाहे में कौन गौनई गावा जात है? अरे बताइ दियो, थोड़ा हमहू जाने रही। अरे बाबू, अब मरे के जुआवा आवा, का करबो तू गौनई सीख के? अरे मरे के जून आवा बाय, तो जैसे मरबो करबे कहियो, तो भगवान पूछबो करिहे गौनई जान, तो का कहबे हुआँ, ना जान छी? हाँ, यह बात बाबू सही कहत हैं। मरे के बदिया हुआँ यमराज गौनई सुनत ही। अरे, हुआँ पता लागत है ना, बहुत जने हुआँ से जे लौटा बा, बतावत है कि हुआँ गौनई, बजनई और ब्रह्म भोज सब कुछ हुअत है। और का? वहाँ आदमी जैसे भंडारा हुअत है, वैसे हुअत है। तुहे कौन पता? तो बाबू, एको सोहरवा जानत हौ? जानत ना, बताइ देबू तो जनबै। हाँ, तो बाबू सीखो फिर। भुअर भुअर बाल रे होरी लवा के। बाबू। हाँ। ई मरघट आए। अरे मरघट ना, सोहर के छोट भाई आए ख्याल। हम कहन ख्याल पहिले सिखाई दी। और सुनाओ, और सुनाओ। अरे होरी लेके आज महलों की रानी, होरी लेके आज महलों की रानी, आजा है सूबेदार रे होरी लवा के, आजा है सूबेदार रे होरी लवा के। वही बाबू होम गार्ड वार्ड रहे हुई हैं। तुहे पता बाय? तू जानता है के बारे में होम गार्ड है का है? बाबू, अब सुनाओ देखी, एको याद भवा? भुअर भुअर बाल रे होरी लवा के। क्या आवाज है बाबू। हाँ बाबू, बढ़िया गाइ लिया थी। वाह। बाबू, जान गए, जान गए, नहीं पटाइए, जान गए, जान गए। अब बाबू, हाँ। लेकिन जाया जब हुआँ, तो जब भगवान पूछे कहाँ सीखे, तो पतोहिया के नाम करे हो। हाँ, हाँ, तोहरे नाम बताऊँ, तोहरे नाम बताऊँ। ये पतोहिया सिखाइस है। हाँ। ई तो नालायक बेटवा बाय, एका कुछ पता ही ना है ना। ई दिन भर घूमा करे कहूँ, ससुरारी घूमा करे कहूँ, यहाँ बाहर ऐसे घूमा करत है। बाबू। हाँ। जब भगवान किहाँ जाया, हाँ। तो हुआँ शायद बसर काले दुआरे वारे जाए के पड़ गवा, तो बाबू ताले दुआरे जायो तो एका गायो। हाँ। अरे कांकरा जिन मारो, कांकरा जिन मारो, लागी जइहैं। ककरा जिन मार्यो, ककरा जिन मार्यो, लागी जइहैं। अरे ककरा लगे से कुछुआ नाही होइहैं, ककरा लगे से कुछुआ नाही होइहैं, घइलावा हमारा, घइलावा हमारा फूटी जइहैं। जान गए, जान गए पतोहिया, जान गए, जान गए। हे बाबू क तो आवाजिया हमहू से नीक ही है। और का? तो बाबू जाए कि और कुछ सिखावे बा? नहीं, बस जा, जाओ, जाओ। ठीक है, ठीक है, जाओ। तो बाबू फिर बन्नवा सीख लिया, सोहर होइगा, ख्याल होइगा, बन्नवा सीख लियो। अब मान लियो केहू बियाह सिया रहा है, हाँ। तो मान लियो यमराज के गेदे के धर के बियाह और का? पड़ जाए, तो हाँ अब बाबू। कह दिया गाओ दादा, तो मान लियो तुम्हें यादे न रहे और जानत रहबो तो गाय देबो। हाँ, ठीक कहता, ठीक कहता। अगर बेटवा के बियाह रहे यमराज के, हाँ। तो एका गायो, अरे कलियाँ गुलाब खिल जइहैं, जौने गली आई दुल्हे जइहैं। हाँ दादा। कलियाँ गुलाब खिल जइहैं, जौने गली आई दुल्हे जइहैं। कली हैं गुलाब खिले जइहैं, कि जौने दुल्हे चले जइहैं। यही तो यही मेर गावत है, लागत है कि यमराज के बेटवा के बियाहे में नहीं गावत है, ओकरे मरगी में गावत हुए। अरे कम सुने हैं बाबू, यस ना आटै। हाँ। यस आटै। अरे कलिया गुलाब खिली जइहैं, जौने गली आई दुल्हे जइहैं। कलिया गुलाब खिली जइहैं, जौने गली आई दुल्हे जइहैं। ऐसे तो गाए हैं। अरे नाही बाबू, तू तो गावत हा कलिया गुलाब खिल जइहैं। अच्छा, फिर से सुन। कलिया गुलाब खिले जइहैं, कि जौने दुल्हे जइहैं। चलो ठीक है बाबू, ऐसे भले बात। ये तो यस गावत है, लागत है कि यमराज के बेटवा के दूसर यमराज लइ आया। अब बाबू, अब बिटिया के बियाह होए अगर यमराज के, हाँ। तो यका गायो। बेटवा के रहे तो बताए देहन गावे का। हाँ। अब बिटिया के बियाह में यमराज के यका गायो। हाँ। उठो सखिया कहो मंगल, खुशी का दिन आज आया है। उठो सखिया, और कैसे बा पतोहिया? कहो मंगल। उठो सखिया, कहो मंगल। खुशी का दिन आज आया है। खुशी का दिन आज आया है। लेकिन ये खुशी के दिन कवन होत है? अरे तो खुशी अपने गौना म बा, ओकर दिन कैसे आई है? ओह, ओह, इनका बूढ़ सुग्गा पढ़ावे बैठिया, बहुत देर से दिमाग अरे खराब। हम आपन नाव करबे ही। आखिर भगवान किहाँ जब जइहें बाबू, तो भगवान जब पूछे लगिहें, सोहर आए, भजन आए, नकटा आए, कौन आए, बियाह सियाह परे हुआ, तो बाबू से कहें कि हमरे नाव बताओ, हमार पतोहिया सिखाइस है। ठीक है, ठीक है, जौन कहो, ठीक कहो, वही हम सुनउबे, वही हम सुनउबे। बाबू। हाँ। वो हम जात ही, मिस्त्री आवे रहे, गौनई गावे के बुलावे। गौनई गावे के बुलावे रहे? हाँ, हमें जाए के बा। हाँ बाबू, फिर हमहू चला जाई, हुआँ कुछ पूरी सूरी होए जाई, खाए वाई लिए वैसे। तू जरूर जाए, तू जरूर जाए, चाहे केहू न जाए। बाबू, ये चलिहें तो भले रहे, जैसे हम गावे लागब तो ये अपन खइहें और दुई चार पूरी चुरा लिहें हमरे ताईं। चल, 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 चल। अरे सुन पतोहिया, तू कब सुनो के तुहे बुलावे आवा रे? बाबू, जब मिस्त्री आवा रहे तो हमारे डुड़िया पर रहन नहीं। ये तो हमसे पहले जान गए। मिस्त्री कुछ है का रे? हम इका नहीं जानित काव बाटा, लेकिन कहिन कि गाना गावे आवे का है। भौजी के बताए देहो, भौजी के बताए देहो, तो हम जात रहन बहरवा ना, तो वैसे जैसे डुड़िया के पहुँचन तैसे सुने ने, तो फटाफट काम बूत कइ लेहन। तो हम कहा कि अब तौलिक तू फाट परे हो, तो कहो पानी लेके आओ, तौलिक बाबू फाट परे कि गाना सुनाई दियो, सिखाई दियो। तो हम काला सिखाइ देई तो जाई। अच्छा बाबू। हाँ। हम जाई, फिर दुनू जने चला जाई, अपन गइहैं बजइहैं, हम जाई खाना वाना खाइ ली, बना तो होए ना। हाँ, कहाँ बना है? अरे यही टाइम में कहाँ खाना है? अरे पतोहिया, ते रह दे, ते घर का काम कर, हम चला जाई थी। बाबू, हम सब घर के काम निपटाए देहे। आज बड़ी जल्दी आराम पाइ गयू। अरे बाबू, जाए के रहा, उ गनवा गावे तो का करी? तोहे पहिले सनेस दे रहे का? नाही बाबू, मैं तोसे कहि के ना गए कि भौजी के पठाई दे आओ। सुनत रहू का कहूँ से? तो बाबू सुनन ना फिर। ये पता नहीं कहाँ सुनत रही, इससे पहिले हम ही निकल जाई। अच्छा पतोहिया, अब हम आइता है, अब यही बैठी रहा, अब आइता है। इससे पहिले हम निकल जाई। अच्छा है पतोहिया, तो जब तक हम आउब ना, तब तक यहीं रहो। अब हम आइता है, घर देखियो, आए। तो बाबू जल्दी आया, काहे से हमें जाए के बा गाना गावे। ठीक है, ठीक, अब हम आइता है, तब तक यहीं घर देखियो, इससे पहिले हम निकल जाई। अच्छा सुनो, तू चलो तैयार वैयार हो, अब गाँव दियस के बात ही आए। अब जाई मिस्त्री के यहाँ देखी टेंट वेंट लाग है सही से, कुर्सी उर्सी सही रखी है कि नहीं, जाई कुछ कराए धराए दी। नहीं सही है, अब बाबू के इंतजार में हम ना रहब, ताकि तैयार रही पहिले से, जैसे बाबू आवे तैसे हम निकल ली। अरे बाबू के चक्कर में ना रहो, जहाँ वहाँ बैठ जाती 4 घंटा उठते नहीं, समझो? और हे बाबू बताइन नहीं कहीं कहाँ चला गए। कहूँ गए होइहैं, अब झाड़े साड़े लाग होए, हमें तो है ना बताइन हुआ। हाँ। तो चलो तैयार हो, तब तक जाइए देखी मिस्त्री भैया के यहाँ का होत है, का नहीं आए। ठीक। और अब हम तुरंत आई तहन। ठीक है। हाँ। सबका बुलाया है ना, आवे मेहरबान पल्ली वल्ली बिछवाई, यही मड़हा में बढ़िया रहे। और रंगीला भौजी कहें ढोल ले आयो, पता नहीं लावे कि नहीं, वही लागे ले आओ होई तब बहुत सही। ई दादा कहाँ आवत है? अरे दादा। हाँ बच्चा। तू कैसे आइ गयो? अरे हम कहन गौनैया गाँव बुलाए रहे हो। हाँ, वो तो बुलाए रहन, भौजी कहे आवा रहन। तो हम कहन पहुँची हमारे पहले, तो चालू करा जा गवाई भाई। पहले ही बताओ, भौजी के लाओ, काहे नहीं लाए हो? भौजी कौनो काम करती है। अच्छा। कहेन कि अब हम आइत है। अच्छा चलो ठीक है, आ गयो दादा, तो फिर अब सब मेहररू आ जाए, पल्ली बिछा दीन जाए, अपन गाँव में बजावें। अरे तो वैसे भाई आवा करे, हम गावे चालू करी फिर। तू दादा गा लिया था? अरे हम पहले नौटंकी में गावत रहे हैं। हाँ, लेकिन हियाँ नौटंकी नहीं गावे का है, हियाँ तो ब्याहे में गावे का है। अरे वही, वहाँ सब गावा जात है, सोहर गावा जात है, बहुत कुछ गावा जात है ना। तू जान दादा बेइज्जती न करउबो और कुछ करउबो ना, एक काम करो, जब तक सब मेहररू आवे, हाँ। तब तक तू गाओ, हम सुनी, अब अच्छा लागे तो मेहररून के साथे गायो। ठीक है, ठीक। हाँ तो दादा कुछ सुनाओ फिर तो। सुनो, सुनो। भुअर भुअर बाल रे होरिलवा के। अरे दादा, सोहर नहीं गावे के है। हाँ। बेटवा नहीं भवा है, बेटवा के बियाह हवा है, बियाहू गावे के है। अरे, पहले लड़का भवा है, छोट भर के रहा, शुरुआत से चालू करा जे ना। अरे, अब आज बियाह बा तो बियाहे वाला सुनाओ, नहीं तो बेइज्जती करो वो सब मेहररू में है तो। चलो ठीक है, तोहरे गाइट है। गाँव देश में बियाह होता है, अब गाँव देश के मनई ना करई हैं तो कैसे भाई केहू के पार हुए? अब गाँव में रहा तो सबही मिलजुल के कई लियत है। ई दादा हमरे कहाँ बैठा हैं? भुअर भुअर बाल रे होरिलवा के। ये हियाँ गौनई कढ़ाए हैं। अब हमरे समझ में आवा कि हियाँ ये रंगाए के ताय हमरे मेहररुआ से यही मारे गौनई सिखत रहे। चली तहन उसे बताओ कि वो हुआँ पहिले न पहुँचा है। कलियाँ गुलाब खिले जइहैं, कि जौन गले आई दुल्हे अइहैं। कलियाँ गुलाब खिले जइहैं, कि जौन गले आई दुल्हे अइहैं। ये दुल्हे अइहैं हो, ये दुल्हे अइहैं। कलियाँ गुलाब खिले जइहैं। देखो, ये देखो। दुल्हे। देखो। का बाबू? दादा, लेकिन बहुत बढ़िया गावत रहो। अरे तू रंडी काम करत हो का नौटंकिया में? ए बाबू, दूसरे टाइम गनवा गावे हम जाते तो तू ही आए के गनवा गावत आओ। अरे पतोहिया, हम सोचन पहले हमहिन पहुँच जाई, यही वजह से। अच्छा, अब बात समझ में आई। यही वजह से तू हमसे का कहत ही हुआँ सीखत रहो है, आए? वही ताय सीखत रहे, वही ताय कहत रहे कि भगवान के जाबे तो हुआँ भगवान सुनिहैं, सोहर बनना। यमराज के ताय सीखत रहे हैं। हाँ दादा, तू भौजी के बताओ नहीं गावे जाए का है? कहाँ बताइन भैया, ये तो कहेन के त यहीं रहो, हम आइत ही। अरे भैया, जनते हो नहीं, हे भैया, कहेन कि हमें सिखाई दे। अरे हुआँ यमराज सुनिहैं उनिहैं गाना, उनके बियाह गौन परे, तो हुआँ हम गौबे। यही सिखत हैं। और हमसे जानत हो का कहिन? कहिन कि भौजी के तोहरे टाइम नहीं ना, और कहिन जाओ बाबू, तुहिन गाया हो। सुनो, चलो हम तू चली और ये बल भाई गाय लिए खूब। और ये बने नहीं, गनवे गावे नहीं ना, ये कहिन कि गौबे तो कौन पता केहू हमें पसंद कइ लिए, बियाहे होइ जाए। आई हो। यही चक्कर से आवे, गावे आवा है, नहीं तो बताओ भौजी का हम कह के और अपने चला आए। तब भाई हम तुमसे ना बतायन, तब भाई ये मिस्त्री भैया सब पूछत रहे कि हुआँ बुढ़िया आई है कि ना आई है। हम सुने नहीं। वाह ले दादा, 95 साल के होइ गए, चना नहीं फूटत, कहा चना नहीं फूटत। तो यहाँ पाथर फोरे आवा है। यही बताई तो कहत है कि केहू होइ गए तो अरे चबैना सबैना खून के दे फकरा बनाए के। सुनो मिस्त्री भैया। हाँ भौजी। और इनका जौन 6-7 रोज गाना हुए, हाँ, हाँ। आपन तू यहीं गवायो, यहीं खवायो, यहीं पियायो और यहीं पहुड़ायो। भैया, हम जात ही। भैया, साई बयाना बट्टा दे दियो इनका। हाँ। नौटंकी भैया, गौते ही रहे। हम भौजी के बुलाए के आवे रहे, इनका बुलाए के नहीं आवे रहे, अपने मर्जी से आवे, हम इनका खाना वाना ना दिया। हुआँ नौटंकी चौगला समझे रहे कि हुआँ चल चौगला गावे। झूठ न बोले बच्चा, तुहिन का बारे बुलावा, हमारे को पहले बुलावा हो कि हमारे पतोहिया का? हम तुमसे कहन कि भौजी ए, चल रे, हाँ, चलो। ये अपन गाँव है। देखो, नाक कटाए लिहो। तो जितना ही जल्दी हो सके भाग के जाओ हमरे घर से। जाओ, वह जरूरत नहीं ना। अरे तोहरे हियाँ आयन बड़े सुख से गावे, तू हमें को भगा दिए हो। तू सुख से गौते नहीं ना, गावत हो जैसे हमरे बेटवा के बियाह में नहीं, उमन गावे आवा हो। ठीक ना गायन का? नाही, ठीक नहीं गाए। ये से अच्छा तो हम ही गाय ली थे। कोनो बात ना है, हम जाइत है फिर। जाओ, जब दोबारा फिर से जन्म लिहो तो आयो गावे। चला आवत ही गावे। अपन उमर नहीं देखत है। या झूठ बोलिन कि हम यमराज खा जाब तो हुआँ सुनिहैं गाना। एक तो भाग के हम जानते हैं इनका रतिया, तब पूछत रहे कोनो बुढ़िया सुढ़िया जो नहीं। ठीक है, हुआ तो पल्ली वल्ली बिछवाई नहीं, बंद कर।